जौन अवधी है, ओके इतना कम मनई अब बोले लागे या मनई हिचकिचात हैं, बोलबे नाहीं करते, शर्मात हैं, लजात हैं, उन्हें लागत पता नहीं का होइ जाई अवधी बोले। तो ये हमारे ई कैसे आइ गई स्थिति, वह अवधी में जोने के टाइम डंका बाजत रहा। अंग्रेजो तब तैयार रहे कि अवधी सीखे के लिए अवधी किताबी का अंग्रेजी में अनुवाद करावत रहे। तो काव हाल होइ गए? एक असली गुनाह केकर है? लोगन के नाय है। लोग अवधी नाय बोलत हैं तो काहे नाय बोलत? एक गुनाह अगर केहू पे जाए सकत है तो वो अंग्रेजी राज पे जाए। काहे कि 1857 के बाद जौन बदला लिहिन, और काहे कि अवधे के ज्यादा मनई फौज में रहे ईस्ट इंडिया कंपनी के, तो जौन बदला लिहिन, गांव गांव में मनई के मारिन, लटकाए दिहिन पेड़े पे, मरि गए सब। तो ऊ इतना आतंक फैलाइन कि मनई अवधी बोलबे छोड़ दीस कि कहूँ यस न होए अवधी बोले, वो समझ लें कि इहो फौज में रहा कबो, या एकरे घर के केउ फौज में रहा। अवधी के बोलिए एकदम टेटुआ दबाए दीन कि बोलिन न पावे मनई। तो ऊ पूरा हिसाब किताब कि अवधी कैसे शुरू भय, कैसे बिगड़ी, कैसे ओके लाग कि ऊ गाड़ी पटरी से उतर गए और कैसे ओका वापस लावे के, तो ई अवध पंच वही अवधी का ओके ताज, ओके मुकुट दोबारा पहनावे के एक कोशिश है। हो सकत है कामयाब होइ जाई और हो सकत है मनई अवधी में वही मेर बतियाए लागे जैसे दूसरे भाषा के लोग आपस में बतियात हैं। तो हमार काम, अवध पंच के काम लगभग पूरा होइ जाई। तो आप अवध पंच देखो और आप एक ठो सब्सक्राइब के निचवा बटन होई, दबाई दो। बस ओकरे बाद अवध पंच पे जोने आई और नियमित आई, वो आपका पता चल जाई। बहुत बहुत धन्यवाद।